इज्जतिया नहीं, हग मूत के सही से चले जाब हम। अब मिले तो मिले नहीं, डेहरी छोड़ के नहीं न जाके बिना हगे मूते जाब न ऐसही। अरे कहो नहीं, दे दे तो, दे दे तो, दे दे, पता ना का 4 घंटा से। अरे कुछ और दे दे। अब हला रुक जा, रुक जा, आवत है। भागत है कि नहीं भागत? हैं? भागत है कि नहीं भागत? भागत है कि अरे जा नहीं ना, अरे तू हमारा के, अरे। अरे चला यार, चल। पता ना कौन गाँव में लेके आई बड़ा हो। अरे का हो काका? हाँ भैया। अरे मंदिरवा में चला, दर्शन कर लिहल जाई, तब चलल जाई हो। मना चुना लीन जा देवी देवतन का। तबे तो आगे घपोला भराई हो। हाँ। चला जल्दी निकला है से हो। चला हो काका। अरे कौने भगवान के मंदिरिया हो? ठाकुर बाबा। अरे, अरे। अरे, संभाल के। घंटा है। अरे तू बजावा हमार डंडवा तो ले जा उठा के यार। अरे राम। जय भोलेनाथ। अरे चला चल के दर्शन तो कर ली जाए। मना चुना ली। जय ठाकुर बाबा। अरे ला भगोला पकड़ा तो दर्शन कर ली हो। जय अरे राम। अरे जय ठाकुर बाबा। जय हो ठाकुर बाबा की। जय हो ठाकुर। अरे, ई का करत हउआ यार? अरे, सीधा परी का। अरे, तो एक एक आदमी के दर्शन करे रे यार। या, फूल आवा। ले आवा। मोहित होई। जय हो ठाकुर बाबा। हे भगवान, चलत हई गाँव में, दू चार घपोला तो भरवा ही दिया, चाहे बुढ़िया देवे, चाहे जवान हो। चल, आओ, दर्शन वर्शन हो गए, लावा हमार भगवान दा। उठावे के पड़े। अरे उठा ले, इतना कमजोर ना है हो। चलो हो। अरे बना रहे तो हाल लड़का बच्चा बूढ़ जवान रगिया न रे, कुछ तो दे दे यार, 2 मन 4 मन चाउर गेहूं आटा। अरे दारी हो। अरे कुछ और दे दा, मांगे आइल बानी हो। हाँ। अरे हो, अरे ई तो लकड़ी के सोलन चालन दे लेबा हो, हमहू से ज्यादा कोई चल बुढ़िया बाटे हो। या, मूरी के यार सब कुछ हो। अरे ई मूरी के छीलन चालन हा होई, तू तरह के छीलन चालन हा होई। अरे अरे दादी, कुछ हो न देबू, धान चाउर गेहूं? अरे ये कहा कि अबे बिटिया पठाई है। अरे चला हो, कम से कम खाना में आग लगावे के काम आई, चलो। हाँ, चला। अरे रे, बहुत भूख लागल बा हो। ए लड़का। ए, ने। ए बच्चा। ए, ने। का ले ले बात सुनो ना के। ये हमारा। अरे थोड़ा खाए के बाद रे, भूख लागल बा। अरे यार, थोड़ी ना ला हमार। ए लड़का। ला पानी पी ली। अच्छा, रुक, एक नहीं पकड़ा हो भगवान। अरे, देख ली है, बस का रखल बाटे, नहीं बस। हाँ, हाँ। ए, हमहू का। अब खावे में तो झूठ हो गए, अब खा ले, मुसाफिर। ले, ले, ले। बस, बस, झूठ कहना है, यार। चला। अरे, केहू बाटे हो? अरे, कुछ हो तो दे दा, धान, चाउर, गेहूं, पिसान, केहू देखात ना। अरे, घपलवा भर दे। ए, ई तो कहे ठंडी में लड़का। अरे, घुसा ना। अरे, भगोना भर दा हो, मांगे आए बानी, कुछ हो बाटे। अरे, घरवा में केहू हो ना हो, ओसे का मतलब है, एक मुट्ठी चावल देवे के बाटे बस। केहू घरे में आए नहीं, जा यहाँ से। दिया नहीं, हग मूत के सही से चले जाब हम। अब मिले तो मिले नहीं, डेहरी छोड़ के नहीं न जाके बिना हगे मूते जाब न ऐसही। अरे कहो नहीं, दे दे तो, दे दे तो, दे दे, पता ना का 4 घंटा से। कौन हमारे घर में घुसा जाता है भाई? अरे। कहाँ पे है सब यार, घुस गया, घुस गया, आया दिया। भागा, भाग, नहीं भागा। भागा, भाग, नहीं भागा। भागा, भाग, नहीं भागा। यहाँ कहाँ गया? हाँ? अब नहीं गया तू? अब गया? अरे, कुछ और दे दे। अब है ना, रुक जा, रुक जा, आवत है। भागा, भाग, नहीं भागा। हाँ? भागा, भाग, नहीं भागा। भागा, भागा। अरे, जा नहीं ना, अच्छा, नहीं, भागा, भागा। अरे, अरे। जा दे तू हमारा के, अरे। अरे, चला यार, चल। पता ना कौन गाँव में लेके आई बड़ा हो। कहाँ भिखारी है, आ जात रोज यहाँ द्वार अब घेरे रहत है। कंगला हस बना रहा थी। ससुरा कौन खैंचर गाँव में लेके आए बाड़ा ससुरा, मेहरुआ हियाँ मारे। अरे राम रे। अरे तू कहाँ भागल रहला यार? 4 घंटा से चार चार लाठी मार खात हई है नहीं। खड़ा हो जा, चला दूसरे गाँव में, है नहीं गाँव में तो देखे के का बात बा, मुँह तक ना आई हो। पुल टेढ़ होई। अरे तोहार टेढ़ भइल, हमारो बहुत मारी। अरे चलबा ना तो गारी बहुत दी। अरे बाहर निकल ला। अरे बूढ़ा माता, अरे लड़का बच्चा बन रहा, कुछ हो तो दे दा हो, चाउर दाल नून पिसान हल्दी धनिया मिर्चा कुछ हो। अरे कुछ हो तो दे दा हो, ए बूढ़ी। कहाँ पुतवा? अरे तो कुछ हो दे दा, बड़ा दूर से आइल बानी हो, कुछ हो। अरे माई, कहाँ पुतवा बने रहा, भिक्षा दिया, घपलवा भर दिया। अरे तोहार काकी केने बाड़ी, पिटियान केने बाड़ी, हमके कैसे मालूम हो? कुछ हो तो दे दा। अरे कुछ तो दे दा। अरे धान चाउर कुछ बाटे कि ना हो? अरे माई, कहाँ पुतवा बने रहा, घपलवा भर दिया। बताई दिया, अब तो हमार लड़के का खाई? अरे देखा, वो अपने खाए के तैयारी पहिले करत हई, हमार सबके बाद में करत हई हो। अरे पेटवा हमारा भर दिया माई। अरे रे, अरे केहू बाटे घरवा में, केहू ना हो? सौम्या। अरे भैया। बाहर बैठा ससुर साँड़ के नियन दिखाता होई। का बताओ? अरे कुछ धान चाउर गोहूँ पिसान बाटे कि ना बाटे? अबहीं रास्ता में तुम्हें देखी, हमका लगा का? अरे ससुर के ना बाधा ना कर। अरे तो ए, हम FIR कर दिया, 100 नंबर बड़ा खतरनाक बात है यार। अबहीं रास्ता में साथ चला दिया मोने। रास्ता में साथ का रहे? साथ दूसरे घर में साथ घुसे जाते, अबहीं देखी। अरे ससुर देवे के एक मुट्ठी चाउर ना, दो बार कंठाप लगा दिला। अरे बाप रे। अरे मिलुआ गाँव में बहुते मारत हो रहा के समझ ले। राम राम करत तोहर दीना कट जाई हो। बूढ़ा माता लड़का बच्चा कबो न कमाई हो। अरे नाम नाम नहीं। अरे बूढ़े बूढ़ी, अरे राम भजन कर दिन कट जाइए, एक आध दो मुट्ठी चाउर गोहूँ आटा पिसान दे दिया, हमारो दिन बहुर जाई हो। हमहू का दे दिया। इन्हीं के चाउर और पिसान, पैसा। अरे, कहत हई, एक मुट्ठी गोहूँ दे दे, तो नचे किया उनके दे दे माई। घपलवा भर दे। अरे, हम अरे, दे दे माई। तनी के दे दे। अरे, ना मिली हो। भगवान किया चली गई, नहीं, नहीं के आगे नहीं। ना दिया। अरे, तू का बात करत हो? ए, चला यार, बहुत खैचड़ बुढ़िया बाटे हो।